कम ना लेबू ना, मर जो हम बहुत खून फेंक तुरंत बता कहीं। कहाँ हमरे मेहरारू लिया चापा चला जाता तू? तै के है बे? हमार मेहरारू आई। एकर भतार है। ज्यादा मत बोला, काट के फेंक देब, बताई देते ही। चाप दे हमहू, लड़बा का? लड़ब न काहे? पूछा ऐसी, केकर पूछ ले, केकर मेहरारू है, पूछा। केकर मेहरारू है? इनकर मेहरारू है। हाँ, ले। जा तारा परदेस बलमुआ, अरे कथरी कमरा ओढ़ी के, जा तारा परदेस बलमुआ, कथरी कमरा ओढ़ के। तनी जाए से पहिले खाला चट लौकी कोहड़ा तोड़ के। भूख लग गया भो, चली देखी खाना ना बना हो, खाई ले। अरे खाना ना बनाई नाई, ये बाहर आओ। अरे आओ निकल। का हुआ है? चल खाना दे और का हो? आज खाना ना बने तो ना बने, जानल नाई। बतावा हमका, तू घूमबा कि कमाबा उमाबा? का कहे? कम ना लेबू ना, मर जो हम बहुत खून से कुछ एक बात हमरो कान खोल के सुन ले, जब तक हमरे मुंह से खून निकलवाबा ना, तब तक हम खाना ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब। ऐसा कर, जितनी जल्दी हो सके झोला झंडी ले, हमार घर खाली कर। निकल, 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 चल, निकल। हे सुन ला, बीह का है, उड़ा के ना ये जानक नाई, ऐसे ना चली जाब, इहो जान लिहा। मजाक करते हैं। चल, खा दे। कहा तही खाना ना बने, ना बने, ना बने, हमका कहा था जाए ना, हम जाते हैं। का कहे? खाना ना बनाओगे? हाँ? ना बनाओ। चल, सॉरी बोल, सॉरी बोल। सॉरी ना, ठेंगा बोल, अभी तो जा। का कहे? ठेंगा बोल ना। भाग, भाग, निकल, निकल। अरे, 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 अरे। और आइए वहाँ ज्यादा तू, पपियान। अरे, अरे। अरे, पर हाथ उठाओ। अरे, साले काहे पतोहिया के मारत है रे, पगला गया का सारे? बाबू, अगर हमरे दुनो प्राणी बीच में हुआ, चाप के मर जाओ, बता दे। ऐ ससुर अपने बाप के चाप सारे। दोबारा हाथ छोड़बा, चिन्हन में तू बापा का हुआ, बता देते ही। ना चिन्हबे अपने बाप के ससुर। कौन चिन्हन? हमारा जो बाप है, बाप ही अपने नहीं है। No, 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 no. अरे नदी काढ़े अपने बाप मारत है। हाँ? ए भाई, ए बीच में हट जाए। जब हमारे चक्कर में नाच जाबे बा, चिन्हन में माता नहीं का वो। मारे बा हमका? 13 5 18 हमें ज्यादा बताओगे ना, दुन्हा टंगरी पकड़ के चीर देबै। एक खेहार फेंकब, एक खेहार। नदी के आड़ू, भाग यहाँ से। ज्यादा करबू ना, हम हाथ गोड़ तोहार तोड़ देब, जाते हैं। जाए मनई नहीं है। नहीं, नहीं, का हुआ? तोड़ब बा। अरे, तैया उमर में कहा तहे सियान लड़के के सामने एक टांग चीर के हर फेंक देबे खिवहर। अब हाँ, एक आँख हाथ ऊपर लेत लेबू। अरे, उसका सही में कहा रहे का, वो तो मजाक करत रहे। मजाक करत रहे। बैठ। ऐसे कर, जाइत संजय चौधरी के बोलाई ले, आवे ओका समझाए उमझाए दे, नाहीं तो मार दे, बहुत दिक्कत होइ जाए। हाँ, सही कहा तहा हो, जा बुलाई लियावा, हम खटिया बिछावत है, जा। चल ठीक है, हम जाते हैं। अब काम रहो। अरे चौधरी साहब, पालागी। अरे खुश रहा, खुश रहा। का भैया, का हाल बा हो? अरे चौधरी साहब, हमरे घर चलता लड़कियन के समझाई देता, बहुत रामायण मचाए यहाँ, रात ये झगड़ा करे यहाँ, दिमाग खराब हो गया। रामायण? अरे मतलब झगड़ा मारपीट के यहाँ दोनों अफसर में। मारपीट? हाँ, चलता रे समझाई देता। देखा भैया, आजकल के लड़कियाँ न पद माने न पंचायत, केहू समझाए समझ ही न, तो जाबो बेकार भो। अगर जहाँ न सुना जाए, गए का मतलब बतावा? अरे चौधरी साहब, तू चलबत रस तोहन मान जे बतिये, कुछ कह चला ठीक कहा था, चला चलता ही। बाकी जुग जमाना बड़ा खराब होइ गया, न कब केहू पद माने, न पंचायत माने, न केहू कहा, न लाज शरम बात है भैया। अरे चलबे तू सयान है, तोहरे कहे से कुछ वहन माने। चला ठीक बा। नहीं, नहीं, ठीक बा, कोई बात नहीं हो, ताला बंद कर दिए, चलाओ चली। चलो देख ले, समझा दे, समझे तो ना, लेकिन चला प्रयास करते ही। आज के लड़के बड़े बदमाश होते हैं हो। क्या ये या घर हमार? हाँ, हाँ, जानते ही, जानते ही। चला। हाँ भाई, अच्छा। चला हो, बहुत काम बाटे। इधर तो चला गया, हम आए नहीं, आए थे ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक। चौधरी साहब, नमस्ते। अरे, नमस्ते। का मलकिन, ठीक ठाक बा साहब? हाँ, ठीक बा, अपन बतावा। बढ़िया बा, सुने तो लड़कियों बड़ा बदमाशी करती। हाँ, बड़ बदमाश बाटे, आई है समझाई दो का। अरे, का समझाई दे, आज के लड़के को समझावे के मान के ना आई यहाँ। रही बात ठीक बा भाई, यही तो बोलावा लड़कियों। अरे बंटिया। अरे बंटी बेटवा, आ जा बहरे वा। कहाँ गए सारे? बंटिया। का हुआ ए है? चौधरी साहब आए हैं, पहले इनकर गोड़ छू। पहले बात बतावा का है, हम गोड़ छोड़ चौधरी मौधरी समझित ना छुओ। वह जब रामायणवा तू फाने रहा, तू वही समझावे भी बोलाए रही। रामायण फामायण ना फाने है कुछ। अरे बेटवा, तो ऐसी बड़न छू ले। माई, तई कहा था गोड़ छू लेते हैं, चौधरी मौधरी माई नाई। प्रणाम, प्रणाम। अरे बना रहो, का बचवा? का काका? सुने बड़ी बदमाशी करते हैं, बाबू मारे हैं। नहीं काका, मारे ना है, अब ना अरे करते। सुने तक मारे अपन माई के बबुओ के। अरे नहीं। मारत हैं। का रे ससुरवा, जब हम खेतवा से आए हैं तो तोहन दुनो मिले लड़ाई ना कहे रहे, तो का कहे रहे, बताओ भाई। अरे बाबू, हाथ सफाई मजा लेत रहे वैसे। ससुर मजा लेत रहे। ए, आज मारा जिन, मारा जिन, अब हमका बोला है, मारा जिन, लड़किया है। ए बचवा। हाँ। बदमाशी उस दिन करा कर, महतारी बाप ना मारे चाहे। ना मार काका, वैसे हाथ साफ कर लेत बस, मार ना। हाथ साफ कर, पड़ाका मारा, मैं मछुआरो हो जाए। देख आज के बाद तोहरे सामने देख अरे ले। जा, जा, आज के बाद अगर ये बदमाशी कराई, बता हमका ना, जौन 3 फीट मूड़ी बना, मार, जौन पड़ाका 5 फीट हो जाए। पिताजी माई के मार छा दे बाद झाड़ा ना करा। अब बदमाशी नहीं कर जानू। ना करब। हाँ, ठीक से रह बचवा, ठीक बा? हाँ, काका, हाँ। महतारी बाप सेवा करे चाहे। हाँ, हाँ, हाँ। अरे छोड़बा। एक पड़ाका मारा माँ फिर। चल भाई हो। हाँ, ठीक, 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 ठीक। बदमाश जिन कह रहे। राम। माई, हाँ बेटा। हमें लागत चौधरी सार बहुत हरामी है। तो उससे ज्यादा? तोर कसम खाए कहती माई, हम सुधर गए एकदम, अब हम गलती करबे नहीं करब। ए बेटवा, अपने माई कसम तो खाए है, लेकिन निभाया ना, तोहर माई मर गया ऐसा। नाही हो बेटवा, हमार कसम खाए ने सुधर गयो बाटे। माई, तोहर बेटवा सुधर गया। तुसे दोनों जने बात करा, हम कुछ घरे काम कर ले तब बताई, हाँ? ठीक बेटवा, जा। हाँ, हाँ। अच्छा, खाना लिया। ठीक है, लिया। सुनत हो, ऐसन करा ने, बेटौना सुधर गयो बाटे, कह दी जाए पतोही के लिया आवे, हमें काम धाम करे में बहुत दिक्कत हो, खानो ना बन नाहीं पाई, तब आदत छूट गयो ना, जनता ही है। हाँ रे, सही कहते हैं, रुक, हम जाते ही कह दे। हाँ, कह दे, ठीक हो, जा कह दे। का बताई, 3-4 महीना होइ गए, अभी तक दामाद लौटा नाई। हमार बेटी यही घरे पड़ी है, बोलाए पूछ ले, पता ना घरे जाए कि अंते जाए। प्रिया, ए प्रिया। का? यहाँ आवा। आवत है। आवा जल्दी। बैठे। ए बेटवा। का बाबू? हला हियाँ आवा। का है? बैठे। कहाँ जाता है? जात रहे पोखरी पानी पिए बाबू। बेटवा। हाँ। जाता अपने मेहरारू के लिया आवता है। हाँ। ओका खाना वाना बनावे में बड़ी दिक्कत होत बेटवा। अच्छा, ई बात है? हाँ। हम तुरंत तो जाते लिया क्या भाई? हाँ। हाँ, तुरंत। आराम से आए। हाँ, ठीक है, ठीक है। का हुआ है बाबू? ई कहत रहे, 4 महीना होइ गए, अबे तक उ लफंगवा सार आए ना, तू उहीं घरे जाबू कि अंते जाबू? नाही बाबू, हम उहीं घरे जाब, उनका टाइम दे रहे, का महीना और देख ला। चला ठीक है। तेरी मोहब्बत में 10 बोरा धान दर दिया, दराई लूंगा नहीं, फ्री में काम कर दिया। तेरी मोहब्बत में 10 बोरा धान दर दिया। आया भैया, आया। ये झिंगुर घरे जाए का है? है, वही तो है सारे घर है। सरवा दुश्मनी मोल लेब का सरवा? बेंगे कुल मिले बोलते हैं। ठीक बजाते हैं कि तेरी मोहब्बत में, तेरी मोहब्बत में। अरे, ई साला लफंगवा कहाँ है? अरे, बाबू, पला गे। भाग चल, भाग, भाग। भाग, भाग, भाग। अरे, आई लिया जा भी दे। केका लिया जा भी दे? अरे, मेहरिया का केका लिया जा भी दे? तो आप तो लिया जा का? चल, भाग, भाग। बाबू, अब सुधर गया ही। अपने माई कसम खाई जाई, अब इनका लिया जा, कायदे से रखा। बैठ, बैठ, बैठ। बिटिया, तू एकरे साथे जाबू? बाबू, ये दो तीन दाईं झूठ बोल चुकन, दो तीन दाईं कसम खा चुकन, इनकर बात के विश्वास ना है। एक दाईं और देखते। ठीक है, जा तैयार हो, जा तैयार हो। लिए जा, लेकिन ओका मारा पीटे जिन ओकर। ठीक बा? ठीक बा, ठीक बा। आज दिशा शूल है, रहे दे, कल जाए सवेरे उठ चला जाए। अरे दिशा शूल की माँ की आँख, हम अपने माँ की कसम खाए, हमार लिया जब आजा जाना नहीं आए, विदा कर, हम लिया जाते हैं। ठीक है, अच्छा मारत ना ये है, तो दिशा शूल ना मानत है, लिया के तैयार होता है। ठीक बिटिया? ठीक बा, तैयार होती। जा, जा। अरे तो हम पुराना दिशा शूल मिशा शूल में खोवा पड़ा है। हम दिशा शूल मानी तो ना ऐसे करा, तो तैयार होत रहा, हम चाय साय पी पाई के आवत है। ठीक है, जल्दी आ। पानी सानी पूछता ना है, दिमाग चाट ले तो बस। बाबू, हाँ। जल्दी विदाई करा, लिए जाई हम। अरे तू क्या हो? अरे उनकर हम दोस्त है। अरे वो हमका बताया ना कि हम दोस्त लिए का आई। ना बाबू, ना बताए हुए तो हैं। वो वहीं चाय पिए थे दुकानी, हमें बोले जा लिया का बा। अच्छा, हाँ, कह रहा चाय पिए गए। बैठा हो, बैठा। हाँ, ठीक है? बुलावा। आवा जा। बुलावा जल्दी देर हो। एक के जन बाबू? उनकर दोस्त है नए। अरे, इनका तो कबहूँ देखो, अरे, अरे भौजी, तू में ना चिन्हत हो? ना चिन्हत। अरे, हम बगलिए के ही एकदम। हम परदेस रही थे कि इस ना चिन्हत हो। हमें भेजे न, जानू, चला। चला। चला बाबू, लिया जा तू गोड़ धइ ले। चला फिर ठीक है। चला बाबू। ठीक है, ठीक, खुश रहा। अरे ससुर मिलिया गया था, सही जाया, कुछ होई नहीं। ठीक बाबू, ठीक बा। बाबू, कहाँ गए के दावे? चला जल्दी तैयार हो गया। तोहार दोस्त आए रहे, एक गवा है। हैं? कौन दोस्त? तू ही तो भेजे रहे। अरे तो हम अकेले ही आई, कौन दोस्त आई हुआ? अरे सरवा लागत गड़बड़ कई देस का। किधर का? यहाँ रे गवा ऐसे। अरे जात ही, अगर हमरे मेहरारू कुछ हो ना, चांद मारी जाओ, बता दे। हाँ, जा, जा, जा। अरे, हाँ, जा, जा। इधर के खातो ना ने, सीधा चली। और ये हेवा चापे पड़ा सरन। का सीधा जाई, चापा चलिए, की मिले रास्ते में। ए, रुक, रुक। का बे? कहाँ हमरे मेहरारू लिया चापा चला जाता तू? है के है बे? हमार मेहरारू आई। एकर भतार है। ज्यादा मत बोला, काट फेंक दे, बताई देते ही। चाप दे, हम आहू, लड़बा का? लड़ब न काहे? पूछा ऐसी, केकर पूछ ले, केकर मेहरारू है, पूछा। केकर मेहरारू है? इनकर मेहरारू है। हाँ, ले। के से कर मेहरारू, ते कर हमार मेहरारू है। चाप दे, बता ते दिमाग में अपन कहूँ बता। ए, जितना ज्यादा ना है, चला एकरे बाप के लगे, वही होए पूरा फैसला। करे, कहूँ कम नाई है बे, देखे एकरे सारे साथे भगी जात रहे। चुप ही रह, कहूँ कम नाई है। बड़ाई है। एक कहन तहार दोस्त है। ये सारा हमार दोस्त है ना, मुँह देख लेन कर, दोस्त लाए है ना। ए, चला, ज्यादा नाई। चला इनकरे बाप के लगे, उन्हें पूरा बताइए, चला, ज्यादा दूर नाई आई। चला, पूछ ले, चला। चला, अरे, तू। का छुआ था तू? चला, चला, अरे, छुआ था, हटा, हटा, दूर रह, जाना, आवा, चला एकरे बाप के लगे। हमरे साथ विदा करे बे। विदा ना, अब हम कौनो मजाक वाली बात ना। चाय पी तो ना। क्या तू बुलावा था? और के बुलाए, हम बुलावा तू? आवा चला। यार हमार बुलावा आवा तू। बढ़ के आवा बढ़ के आवा। उन्हों के बढ़ के। आवा, आवा, हो जाए, हाँ, आवा। आवा, दूध, दूध, पानी, आवा, हो जाए। यार। ए बाबू। आवा, बाबू। हाँ भाई यार। ई हमार मेहरारू है कि एकर? हमार मेहरारू है बाबू। ये सर का है, उनकर दोस्त है यार। अरे, ये हमार दोस्त है। और का? एकर मतलब ई हमरे मेहरारू लेके भागत रहा। मार सारे, मार। अरे मारे। मार, मार, अरे, मार। अरे मारे, अरे भाई, ये भाग, ये कहाँ से भागे रे भाई रे? हाँ, भाग अरे, रहा। रुका, रुका, रुका। अरे भाई, सुनत जा, सुना। हाँ, बताओ, बताओ। सही में ई जवन है मेहरारू ही का है। हाँ। जाना? हाँ। लेकिन ई सरवा सनिचर और दिशा सूल मानत नाई। हाँ, नाई मानत। ई भी दाज हम दिशा सूल ही। ई भी देख रहे मेहरारू के लिए जात रहे, देख ले। अगर जे जे ऐसे करे, उही के मेहरारू ऐसे हम भगा ले जात, एकर तो वापसो कह दे और कौनो को वापसो न करब भाई। ई मेरे सारे तुमको कहत रहे ना, दिशा सूल है लिया जिन जे। अरे दिशा सूल महाराज, गलती हो गई। चला ठीक, कौनो बात नहीं। माना बाबा, आपसे माने लागे ला अपन मेहरारू, आज बाद ऐसे गलती कहूँ करा जी, ना हम जाते ही, ठीक बा? ना करब। बोलो गाइस, आप सबको मेरा वीडियो कैसे लगा? अगर आपको वीडियो मेरा अच्छा लगा तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करें, शेयर करें। और भैया, दिशा सूल सनिचर सब जो दिन बना बा, पुरनिया लोग बनाए हैं, उनको माने चाहे ना मनबा, ये नई नई मेहरारू सब भाग गया, ले जाओ फिर। भैया, ओकर उल्लंघन ना करें, ओकर आप सब पालन करें भाई साहब, दिशा सूल जरूर देखें। धन्यवाद। धन्यवाद। अटका तो है बीच में।